हम ना पियबे बा। जानू, ला पिया यार। देखा डार्लिंग, हम पी ना पाउब, हमार मूड़ बहुत जोर पिराता। पी लेबू जानू ना, आराम हो जाए। ना पिया हम। अरे राम रे राम, ई केकर साड़ी हौ भैया? न माई के हौ, न दादी के। ई त अइसन लागत भौजी के हवै। त का भा भौजी के हवै? ए, त भौजी के साड़ी के चारत है? माई एतनी बुढ़ाई गई, दादी एतनी बुढ़ाई गई, कभौ नाई कचारे खे ब्लाउज तक, और तू आज भौजी के साड़ी कचारत है। ओकर तबीयत नाई ठीक बा, कचार देत है त का बा? दिन भर डह डह करत रहत है, बनवत हौ, खियावत बाटे, आई त बहुत टिक के सेकत हौ। पता चलत बा, एक साड़ी नाई धोई पाऊ तू ओकर, तो धोई देत है त का दिक्कत बा? अरे राम रे राम, देवरान जेठान भा है तू त। रोजइ न हमार कपड़वा उ धोवता, आज उही के हम धोई देब त का दिक्कत बा? ले हले ले फरिया के नाव। ले जे फरिया के नाव। बाप रे, केतना जवाब देता है हो भैया। अदब मनई ठीक ना ते को। हे देख, तोरे बहस में हमें ना पड़े के बाटे, शांत रहो। धोई भाई, ले जाता ही डाले। जा नाई दे, चलत हई माई के बताई ने दागा, तब पता चले ना दी गाड़ू नहीं ते। हले ले जो फैलाई दे। ले जे फैलाई देब। तब सुनाव जिन, हमार मेहरारू हो, हम न धोइब त के धोए? का रे मम्मी, तोय पेड़ छाटत है? इतना बड़ा बेटवा बा है, पतोह बा, ओ सबे का करत हन? त ला तू ही छाट दे, पेड़ न छाटी त का करी? अच्छा, ओ सबे बस पसर पसर खइही, हम 3 दिना बिदा आई है, तोहार कुल काम करी। त का भा, काम नाई कर सकतू? आई हौ त घरे के हाथ नाई बटाई सकतू? ये 3 दिन बिना आई हौ कि एक महीने से त आई हौ। तहू ताना मारत है मम्मी, भौजाई त मारते रही है, तहू जरै लागे हमसे। ताना नाई मारत है बिटिया, लेकिन घरे के काम हमई हाथ बटाए ले चाहे। अब देखत हौ इतना बड़ा बड़ा होई गे बाबा, ना छटात पुलुई ओकर कहाँ चला जाए? चला जा त चला जाए, भैया का करता है कपड़ा कचारत मेहरी के, मेहर बसा बना है। कपड़ा? तब का ना, धोती कचारत हन। कैसन कपड़ा? धोती ऊ पचारे? मोटकी का करत है? कहत हन ओकर तबियत नाई सही बा है, सुकुवार बना है। आज तक तू जवान से बुढ़ाई गयो, तोहार कबो कचरबै नाई करन, मेहरी कचारई चला है। जब हम बोले त हमें सटासट जवाब देता हन। त ऐसन होई ना सकत, बेटवा हमार का करे कचारे? ऊ अपन कपड़ा खुदे धो लेत है, रोज उहे धोवत है सबके। अच्छा चल तुम देखा, मोटकी पसारी बहाई है घरे में। हाँ, ऐसन होए त हम ओका लतियाउब न, मेहर बसा होए का, लतखोर बने का, देश दुनिया देखे रान पड़ोसी का कहिहैं सब, कहिहैं न कि कपड़ा धोवत मेहरी के। कहिहैं त हइये जब धोवत हन त। अब ये रह गया अब का? हाँ, आवा देखा। चला पूछी पसारी है न महारानी तोहार। ले बाबू पिया। का उ? काढ़ा है वो। हम ना पियब। पी लेबू त आराम हो जाए, ला पकड़ा। हम ना पियब बेबा। जानू, ला पिया यार। देखा डार्लिंग, हम पी ना पाउब, हमार मूड़ बहुत जोर पिराता। पी लेबू जानू ना, आराम हो जाए। ना पिया हम। अरे बाप रे बाप, मेहर बसा भए हन नदी के गाड़ू, चाय पियावत हन, ठूसत हन। बताए होता त हम सबे न पियाई देत का, बनाई के घटका लाग रहा है इनके। ना पिया। बाबू पी ले यार, सबके बोला ही थे, तबीयत खराब बाटे, हम जानत हई ना, क्यों केहू खोए वाला नाई बा, ला और पिए एक घूंट। अरे राम रे, यही करबा गाड़ गुलामी नदी के गाड़ू तू मेहरी के। लो बाबू। इतना प्यार से कबो महतारी के न पियाए होइही। अब इनके का भवा? बुखार भवा। अरे बुखार नाई, घटका लाग बा, हम मर गई ही। बाबू सोना करे बिदा नाई बुखार भवा बा है। ए बहिनी, ये तई चुप रहो, बताई देत हई। आइत है इतना दिन से टिक्के सेकत है, जात नाई है अपने ससुरे। काहे के जाए? तोहरे भारी परी का बहिनी है? बहिनिया के घर दुआर नाई बे, अगर आधा देबे त आधा हिस्सा मिले ऊ के। बहिनिया के रहे का फायदा बा जब हमार मेहरारू बीमार मूड़ पिरात? अरे तोहर मेहरारू सपना देखत का के आधा बीमार हिस्सा बाटे? नहीं दे दे, एनहु छोड़ दे, आधा हिस्सा नहीं दे दे, तू रोडे पे हो जा। हाँ। चुप रहा, हमरे मेहरारू के मूड़ पिरात, तू सभी यहीं कचर कचर करे हो। लो बाबू। अरे राम रे, धोती पछारत रहा सुनत ही। गोड़वा में द तेल लगाए के, तेल तो गरम करे आवा। गैसिया धरे हई पकाता। हाँ। ला। हम कहत रहे न, त नाई सुनत रहो, कहत रहो, "हमार बेटा बड़ा नीक बा, देख ले।" तब का? एक ठे गाड़ी बुक कर दे, त आजे चलिस घरे अपने। नाही, एके सदर लइ चला जौनपुर, यही बे बीमार बा। बाबू ला। बेबी नाई। अरे ला यार। ना लेब, काढ़ा बहुत एकदम कड़वा कड़वा लागत। बाबू पी लेबा, सर दर्द आराम हो जाए और बुखार उतरिए, ला पिए। अरे राम, गोबर घोर के पियाई देता तो सर्दी भाग जात है। हाँ, तो अक्कल ठिकाने आ जात है, बउआ नहीं। नहीं, जौनपुर के पिज्जा बिना बीमार रहीन, पिज्जा खियाई दे। पिज्जा खाबू हो? हाँ, बर्गर, वही बे बीमारी धरे बा। ऑनलाइन कइ दे। वही तो उनका चाहत है, लेके उड़ी। डोनट भाई जब ले आओ। तब का, तब नीक हो जइहीं। बीमार ए मम्मी, बहनिया से कहते तनी गोड़वई दबाई देते एकर। ए, बहनिया तोहार नौकर लाग बा, उ उनकर। तब का जरा जात हऊ जब नौकर नाई लाग हऊ? हमार मेहरारू हो, हम सुख दुख में काम आओ, हम बीमार होबू, हमरे सुख दुख में काम आए। हाँ। तब जुटवे तू सब टिक्के से कह चले। ले ले, ले ले, तेल गरम कइ ले, मालिश कइ दे। बाबू पी लो यार। और मोटाई जइहीं, गज भर के छाती होए तोहार। मोहारा फोरवावे के परे दूसर। चला का बैठी है, वो देखा इनकर सबका। अब तक लजात नाई ने मेहर बस्सा भवे तना देखा कुकुरा के। ए मम्मी, चुप रहो रे, एकर मूड पिरात बा। हट तई बिट्टी, जा यहाँ से तई। भगवती के लूटो, हमार कभऊ न दबाए हो बा। एक काम करा, तू मम्मी से बतिया, हम गरम तेल लइ आवत है, तोहरे गोड़े में लगाई दे। अब इनके का भाव है, इतना खूबसूरत सजी है, तब से इनके बुखार पाद देहे बा। सजे से का होत है? छुआ जिन। चकरी एस भई है ना, बुखार भवा। मोबाइल है जैसे घटका लाग बजगुई मर जइहीं। मम्मी, इतना जिन बोल। का बोली न दिख गाड़ू, तोहरे लाज ना निघर गड़ भा कि चाय लेके आई हम पियावे, चाय पीही। बनाई के नहीं, जा खाना बनाई के ले आवा, हमरे भूख लाग बा। खाना दाल चावल सीटी मार भवा बा, जा उतार ला। हाँ, उहे तो वही बनाए होबा लागत है। और के बनाए? हमें रोटी चाहे, बनाई के दे। खाई मत, हम वो पोई देत है, आटा सान धरे है। अरे बाप रे बाप, हमरे बिटियो के निकाल लिया हम के। हम परोस कर लियावत है, दुनो जने के मुँहे में ना देब, खाई लेत जाओ। हाँ, लई आवा, हमसे खाए पहरे से मतलब है, गोड़ दबावा चाहे गाँड़। तब का? हमार मेहरारू, हम न कामे आउब त के कामे आए? तू खाना बनाई दिए का? तब का, जब तक तोहार रखे रहे, काढ़ा पकत रहा, काढ़ा पके में टाइम लागत है। हम सोचे जर के थोड़ा सोई जाए, वीडियो देख देख के तोहे काढ़ा बनाए है। तो ओकरे बाद एहर धई दे रहे दुनू कुकरे में अपन, तीन चूल्हा गैस अबई किया, धई दे दुई कुकरे में अपन दाल चाउर सीटी मार देस, वो तैयार होइ गया। ठीक। और आटा फाटा अबे ना साने, खाली बूढ़ा तोरे कहे ऐसे। जाए जा। हम तेल लियावत है, तोहे गरमाई तोरे गोड़े में। ऑनलाइन ऑर्डर कर देते हैं रोटी ना तंदूरी। हाँ, ठीक बाटे। हम तो सोचत है तोहे लिए चली जौनपुर। चला ना। वही डोनटो खियाई देबे, हाँ। रोटियो लेके चलावा तब जाए। तब माता भी है, तब ठीक हो जात। ए भी ना परेशान हो का? नाही, मूड पिराता बहुत ना, ई कुल एक ही घरे में रह रह के जानता फ्रस्ट्रेशन होइ गया अब एकदम। नैहरे में जानता है, एक गोड़ यहीं, एक गोड़ जौनपुर, बनारस रहत रहा, घूमत रहे तना। ठेकान ना लागत ना। हाँ, अब यहीं एक ही दरे सड़त ही। सही है, चले तब? हाँ, चल जाए अब, है, आराम कर ले पहले। ठीक बा। ठीक बा, लेटा तू, हम जाए तेल ओल लिए के लगाई देते हैं। हाँ। ले आओ रे खनवा, हमार बिटिया भुखान बना दी गाड़े। बिटिया भुखान बा त कह दे, जा निकाल खाई ले, पकाई दे, तेकर मतलब का हो कि लिया खियाऊ देब का? मेहरी के गुलाम कह सकत है, बिटिया के ना निकाल के दे सकत है? तब ठीक बा, हमरे मेहरारू गोड़े में तेल लगाई दे, आवत है। जाए दे, बोल ले दे। तू जा। एक दिन ये हमार पति हमार सेवा का कह देते, इनकर सबका फाट छितराई जाता। ये बा इनकर दामाद करे कहीं, ओ, दामाद बड़ा लायक बा, हमरे बिटिया कदर करत है, मीजत दबावत है। फोन लगाए लगाए कहीं, "अरे हमार दामाद इतना अच्छा बना, केहू मेहमान आइ जात है त किचन में लिए खाना बनवावत है, उ बड़ा निक लागत है।" बेटवा कराए ले छितराए जाए इनकर। अब कूद कूद करें, एक जनी त आई हैं इन्हें, नारद मुनि ऐसे ही पीट के बैठ गई हैं। इन्हें चली जाए, कुर्सी पे बैठ के गोड़ हिलाई ही ना उनी ऐस रड़ाऊ। का मुँह फुलाए है, ऐसा लागत है तोहई बीमार होई गऊ। देख लिहू ना अपनी आँखी से, तब तोहे विश्वास भवा है। हम तो पराया है, तू हमार बात ना मानबू। अरे बिटिया, इतना गुस्सा लाग बा ना कि का करी मोटकी के। मना का तू मुड़िया मसक दे निपुर जाए, लेकिन उहे नदी के गाड़ा ऐसन बा। एक काम कर तू, हमरे दिमाग में आइडिया आइ बा। का बतावे? कुल जातू ना बर्तनवा में कुल में रची रची खाए के कुल बर्तनवा छितराए दे तू मजे के, मोटका मजती नहीं इतना जब हो जाए ना कुल गांज दे। जवन साफा बर्तनवा वो जूठे के कुल ढाई देता ना गोलिया के मजही तब उनकर पसीने टपके। हाँ मम्मी, सही कहत है। जवन कुल स्टैंडर में कुल बर्तन बाहर रख देत है जूठ कई के, जब मजही हाथी से बैठ के ना तब मजा आए। तबे पता चले मोटाई पचे उनकर। और जौन कपड़ा निके होई ना, वो कुल छिनछिनाए छिनछिनाए हम डाल दे मशीनिया में, धोवे रगड़ के ले जाए ना आवे, साफ कइ के छते पे, तब मालूम पड़े। हाँ, तब का ना, और इहउ कहि देबै कि मशीनी में जिन कचारा, बिल नाहीं लागत का? हाँ। नले पछारा। हाथे से कचारा। हाँ, तब का ने, बहुत आइन है। हमरे भाई से बर्तन मजवाई, कपड़ा कचरवाई, तो का करे मनई? हाँ, और जौन किचन के लगे गोलियाई दे हउ बटोर के ना, अंगनवा भर छितराई दे। खरा कुल। जब दौड़ दौड़ झाड़ू मारिहीं, तब मोटाई पचे, जौन खाई खाई हाथी भई आई ना, टिक के सेकत हईन। कुल बीमारी भाग जाए तब। हाँ। जे वही कर। हाँ, तब का ना, अब देर ना करी, अबे बैठी हई, बाबू सोना करत हई, अंदर पूरा खराब कर देत हई। हाँ। कुल जितना बर्तन बा, कुल सौन सौन धई दे, वही पानी पी पी। कुल इम कह देब जूठ बाटे, और का भवा बा? कुल बीन के वही अंगना में गोलियाई दे, तब मालूम पड़े। इतना जीव भी वाले हैं, बेटौनो हमार लागत है, इन्हन महतारी बिटिया मोहनी कह दे बा, वही बस में नाचत। हमार सब सुनबे नहीं करते न दिख गाड़ा। ऐसन मेहररुए न देखे हम दुनिया में कब हम। का रानी, आराम बा मुड़वा? हम डेराइ गए। अरे हम हई त डेरात का हो? अब सर दर्द कम भा? नाही, पिरात सही है थोड़ा थोड़ा। ले आओ, थोड़ा सा और दबाई दे। नाही, केतना दबउबा तू? जब तक आराम ना हो जाए। जब तक आराम ना हो जाए। मम्मी के और बहनिया के खाना वाना हम कहे निकाल दे दे। अच्छा। हम कहे खाए पी के अपन ओहर हुआ। हम जाए दे दे, तू काहे दे लगा? अरे कब्बे कहत रही त तू कहू कि जाए दे, इतना नाय बोले के, त गए निकाल दे दे। देखा, तू चाहता हमें आराम हो जाए? हाँ। तब चला जौनपुर। चला। डोनट खाए। हाँ, ठीक बा, हम ऑनलाइन कह देते हैं ना। नाही रज्जिक, चलब घूमब टहरब, माहौल अच्छा होए, चार ठे दुकाने देखब, साड़ी लगा हुआ, ज्वेलरी लगा हुआ। माने खाली तोहे नाचे जाए के बा। त थोड़ा अच्छा लागे। चला ठीक बा, वहाँ चल जाए संझा हाँ, के। तब तक जाई बर्तन उर्तन माज के खलियाई जाई। नाही, तू आराम करा, बर्तन हम जाते माज लेब। नाही, तू कैसन बर्तन माज लेबा? मेहरारू है का बर्तन मजबा? हम बर्तन माजत हई ना। हाँ, त हम तू कसम खाए है संगे संगे साथ फेरा लेत की अर्धांगनी हऊ, कबो तोरे दुख सुख में हम काम आऊ, हमरे दुख सुख में तू काम आऊबू, तो अबे तू दुखी हऊ त हम माज लेब त का हो जाए? नाही, सबका सोचे देखत है वही दिनवा तू। जेके जवन सोचे के बस सोचे। खाली कपड़ा धोवत रहत है, इतना बवाल कई देत गइन माई बहिन तहार। कपड़ा धोवत का रहे, पानी बोर के निकलहिन के रहा का, उ गंदा रहा का? तो माई बहिन के हमरे बवाल करे दे, बहिनियो तो आई के ही टिकी बाटे, कहत ही चली जो ससुरे। जाए दे, ऐसे नाई कहे के सैया। अब नैहर है यही। तो ही यस बाहू जौन हम इतना शांत रहित नहीं, ते एको पल रुके न दे हम। हटा जाई बर्तनवा माज ले। हम माज लेत ही। अरे हम जात ही माजब, तू आराम करा। देखा, बर्तन ज्यादा बा, तहार हाथ खराब हो जाए, हम जात ही माज लेत ही। हमार हाथ खराब हो जाए? हाँ, और हम का? मेहरारू है तोहार, तू हमार मेहरारू हो, तोहार हाथ खराब हो जाए, हमार तो मनई का तो खराब हो जाए। मेहरारू काम है बर्तन माजे के, मेहरारू माजे, तू मनसेधू एक जाबा मजबा। अबे तोहार तबीयत खराब है, बात समझा, तू बैठी रह, हम माज के आवत है। खोरी खोरी बा, पस्तवा खाए रहू कि ना? हाँ, ठीक अच्छा बा, रहा। हम आए माज के। बतावला केतना अच्छा पति पाए है। हाँ, त मन से सावन सोमवारो भूखी रहे ना, तबे त इतना अच्छा पति पाए है। अब दू जनी है न, वहाँ जर सुलग जात जइहीं। बतावा, हमरे मेहरारू के तबीयत का खराब होइ गई, हमार माई बहिन एक होइ गई हैं, न एको काम छुअत है न कुछ, अउ हम करत है तो हुम जरन होत बाटे। साड़ी धोई देत का दिक्कत बा, अउ बर्तनवे धोई देत का दिक्कत बा? इन्हें दुनू जनी खाई ही बना, दुनू बेला बनाई खियाउब हम। कहो चाचा, बर्तन माजत है? बर्तन माजत है त का भा, लेबा मजबा का? चाची कहाँ गइन? चाची के तोरे तबीयत खराब बा, घर में सोवत हइन। दा मेहर बसा सच कहो। अच्छा, चाची के तबीयत खराब, मतलब तू मजबा बर्तन? तई मजबे का? नाही, तबो भी गौवा देसवा का कहे? जो हट के चला जो, गौवा देसवा का कहे, हट सारे नहीं ते। हाँ, मेहर बसा नहीं ते। भाग गया सरऊ ना वहाँ। मेहर बसा। चोर कर सारे। सब तो कहते ही रहे, नौ सारे बोलत हन। बतावा, हमरा ही बेटवा हन। इन्हन सारन के कहे चाहे, चच्चा बतावा, धोवाई देई, मजवाई देई, लेकिन इन्हन हमही के मेहर बसा कहीं आवत हन। चला सरऊ, देखत है, तू सब मेहर बसा नाई होता, बिया होत है त। अरे बाप रे बाप, तब इतना न लड़किया हंसत है नदी के गाड़ू तोहरे ऊपर। उन्हन हंसत की ताना मारत के गैन मेहर बसा हो, गुलाम हो, मेहरी गुलाम, चच्चा ये हंसी हंसारत करावत है। जेके जवन करे के बा करे या, खाए बिना कूदी रहत गऊ, एका कढ़ैया देहत कुल छोड़ देत गऊ थरिया में। कहाँ जाए ई कुल? तो के कहेस तोका बर्तन माजे के? के माजे रे मम्मी, ओकर तबीयत खराब, बहिनिया आई बाटे, इतना दिन से बैठी बे, एको दिन कुछ छुअत है? अच्छा रहा देते बर्तन माजे के, आज उस तय कपड़ा धोए ओकर, और बर्तन माजे, तय झाड़ू लगाए, खाना बनाए, त हमार माथ छुए, हमार मरई मुँह देखबे, जान ले, हमार कसम खो। हट गयो, तोर कसम हम ना खाबे। हमार मेहरारू एतना दुख में बाटे, तू सब वही में हमहू के दाबत हऊ, ओहू के दाबत हऊ। त हम सबे ना है, कई न लेबै, बिट्टी आवे ना कई ले का, नदिगाड़ू तोहिन मजबा तबे मजा है। बिट्टी, तोहार सारा काम छुअत बा, ला, माजा तब, ना जाबे, आज के बाद ना काम करब कौनो। हाँ, त हाथ धोइ ले, तै कसम खो, पहिले ना करब एक काम। हाँ, ठीक बा, कसम खात हई, हम ना करब एक्कौ काम। हाँ, कसम खो, हमरे मुड़े हम मुड़े पे हाथ धइके ना करब, लेकिन ई जेतना बर्तन बाटे, कुल धोवत जा, बनवत जा, खियावत जा। हम कसम खाते, अगर हम कौनो काम करत पकड़ाई त बताऊ। हाँ, जो उठ यहाँ से। हाँ, ठीक बाटे। ए बिट्टी, सड़म्फवा, ये कौने दिन रात काम आई ही? एक महीना होइ गवा, आके बैठी हैं ही खूंटा डाल के, मजहिन धोइहिन का, चार दिन कइ लेही, ओकरे बाद बनइही खियही आपन। का हमई चोकरात हू, माजन नाई क्या? एका माजबू तू, कू माजे, बेटवा हमार बर्तन माजे, तू सबे बैठ के ओठलाली देखाउबू। यहाँ आई है रंगाई के। अरे राम रे राम, इतना कुल जूठ कइ दे, एकर मतलब हम माजब का? ए बिटिया, दू चार दिन माज ले, एकरे बाद घसही खुदई मोटका। आज माज ले, हमार तोहार करतब ना, हमइन सबके भारी पड़ गवा। तोहइन के त कहे रहे कुल जूठे सही मिलाइ दे, मिलाइ दे, उ खांचा भर होइ गवा। आज माजा। अरे राम रे राम, न साबुन न गुन, एक झउआ साबुन लगाइ के रख देहन है, मेहरी गुलाम बना रहेन। इतना बर्तन जूठ कइ देहे, तू तो आइडिया हमें बतावत रहू, बहुत अनेक साफो साफ बर्तन कुल हम चावल लगाई लगाई रख देहे। अब भारी हमई के परत है। तो माज ना ना, एक दिन ना माज सकतू का बर्तन तू? ए, ततना ल माज नाई, गोरू ओरू है क्या? माज ना बिटिया, एक दिन तोहई माज लेबू तो का हो जाए? हम अकेले ना माजब, हम माज देते तू धोई दे, ई सही परे। हाँ, अभी सही परे, तू चार ठे बर्तने बिना हमहू के भड़कउबू। त ला तोहई माज के रख देना, चार ठे बहाई लप से। आ तोहरे संगे माजब त भियान उहो कहे, बिटिया संगे मजावत रहू, धोआवत रहू, आवा हमरे संगे धोआवा मजावा। ए तो बिटिया समान है क्या बड़ी? ए बिट्टी सुन, तोरे भैया के ना कसम धराई दे है, बर्तन त ना माजे काली से। आज गोई भरे के बाद बा माज ले, एकरे बाद काली से और ज्यादा साउन देबै, ओई मोटका मजिहैं। हाँ, उ सही परे। तब जात है हम पानी ले आई, तू माज के रखे रहा, थोड़ थाड़ हमहू धोवाई लेब, तू धोई दीहू। जब ऐसन बा है ते, तोहई कइ ले तू ने। चला ठीक बा, जा पानी लेके आवा, हम माज देत हई, तू धोई लू। हाँ, छुटकारा मिल गया। बिटिया हमार ना जांगर जर गया बाबा, का जानी कैसे ससुरवा में रहत है। 2 महीने से आए के यहीं खूंटा गाड़े पे जाए के नावो ना लेता, अब चार ठे बर्तन माजे के परत, इहो छितराई गए। सैया, इतना ना प्यार कई जात है मेहरारू से। हम मानत ही तू हमसे इतना प्यार करत है। अब बतावा, तू बर्तन माजे लगबा, कपड़ा धोवे लगबा, सही बात है? ई सब का कहत है, हमें खुदे बुरा लागत है। हमरे मनसेधू के बारे में केहू इतना कुल कहे। और काले परसों से तू कहत है जौनपुर लियाई चलब, जौनपुर लियाई चलब, डोनट खाए के मन कहत है, हो सकत है तू पापा ही बनई वाला हुआ। तो ठीक बाटे, हम जौनपुर अबहीं तोहे लिया के चलत हई ना। अच्छा, जौनपुर बनारस ना घूमे के बा, काम दुनिया के पड़ा बाटे, समझो। लादी पोछे के बाटे, कपड़ा धोवे के बा, बर्तन माजे के बा, इतना धरा बा, के माजे? कलिये हम माज दे माई बिटिया तो रोज के फर्ची है का, अब तो आराम भा होए ना। माज देत ही हम अम्मा ना, और जात ही मशीनी में फट्ट से कपड़ा लगाई दे। मशीनी में कपड़ा ना धोवे के बा, हमार साड़ी कुल खराब करके धई देत हूँ, दाग लग जात है, ऐसे ऐसे नले धोवा, एमे कलर ओमे, ओमे कलर एमे लग जात, कुल कपड़ा सत्यानाश कर देत हूँ। चला हम कह लेते ही सही है, जाए दे, कल चलब तब जौनपुर, अब जिद न तोहे करब। काम करे के जरूरत ना आइबा। नहीं, नदिगाड़ू तू काम करबा, कसम धराए है तबो एक्को काम करे, तबो नदिगाड़ा के लाज नाइन मेहरबा सब बाटई। हम बुढ़ाई जाए करब का? दाई, ए दाई। का भैया? अरे बप्पा रे बप्पा, बेनाउक बलाई उठा, दाई माई काम वाली बाई। अरे तोहे पता बा ना का का करे खाओ? भैया, हमें पता बाटे। बस तू जा अपन काम करे। हाँ, हम काम कर लेबै। कपड़ा लत्ता धोवा, लादी ओदी पोछ दा, बर्तन माजना हुआ, कुल अप टू डेट कर दे। अरे हम कपड़ा धोई लेबै, बर्तन माज देबै, झाड़ू मार ले, पोछा मार लेबै, कुल कर लेबै भैया। अब तोरे कसमी के लाजो रख होई जाई, अब हमार मेहरारू बीमार रही, ऊ का आराम हो जाए जब तक, तब तक के काम करे ही। नदिगाड़ू पैसवा कहाँ से आए? पैसवा हम देब ना, कमात है देब। यही कुल करबा। का जरूरत रहा सैया, हम रहे कई ले, इतना ना बीमार है। नाही, तू शांत रहा, तू कहत हऊ ना लड़कियां हुई अब का, तो हम कुल काम करवाउब ना, तू काहे टेंशन लेव? हम रानी तोहे एकदम रानी बनाए के रखब, तू हमरे घरे आई हऊ ना। तब और फैल जाई, आराम दे दे। तोरे मम्मी रच्चो बुद्धि ना आई बाटे, ई अपन माई बाप भाई भौजाई कुल छोड़ के आई बाटे आने घरे, तो ओके ऐसन ट्रीट कर कि उ लागे कि अपने घरे बा। अच्छा, तो काम वाम ना करे, खाली सोच सोच खाए। अच्छा, तू कितना दिन के मेहमान हऊ हमरे जिंदगी में? ये तो हमरे जीवन भर साथ देही ना। ले ले खूटा पूजा हुई के लेके, नदी के गाड़ू नहीं ते। तू टेंशन रच्चो जिन ला। अब दादी आइ गई हैं, तोहे कुछ भी, तोहार गोड़ो हाथ दबावे के रहे, ए दबाई ही। हाँ, दुलहिन, कुल कर। नहीं अम्मा, तू हमरे सास समान हो, महतारी समान हो, तोसी गोड़ ना दबवाओ। अरे, फिलहाल हम वह बिना बाटी, जैसे कहत है हम ना रही तब। हाँ, ठीक। बाकी जेके जौन सोचे के सोचे। जा दादी, तू फटाफट पूरा अपन काम कइल फटाक से। भैया, हम कुल कइ लेबै। जा। बर्तन उर्तन धोइ दू, और घर में हमरे सब पोछा ओछा लगाए दू, कपड़वा कुल डाल दू वॉशिंग मशीनिया, मम्मी के सड़िया पहिले डालू। जौन सड़िया कहतन खराब हो, पहिले धोवा देत है। जाए देना, उनका सड़िया से खराब हो जात, सितारा उतारा लाग बाटे। दूसर आए। तो हाँ ना, अपने मम्मी के लिए उड़ावत रहत है। आवा चली, लव you baby. चला चली जौनपुर। चला डोनट खाए चली। हाँ। हे बिट्टी हे, याउ, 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 जल्दी आ। अरे, उते काहे ना? का मम्मी, बकरी हाँकत है का? का बकरी हाँकत है क्या? घरे में अंधेरा होइ गया बाबा, हमार तो दिमाग खराब होइ गया एकदम। सुनू नाई? काऊ नाई सुने? हाँ, काम वाली बाई रख दे अब नदिया के गाड़ा। अरे राम रे राम, काम वाली बाई I गई, बाहर कसम धराई देहे रहू ते। तब का, मोटकी के कौ काम करे के न पड़े, जौने आराम करे। हे मम्मी, तोरे एक साड़ी जुहाई त दे, आउ हम जात हई अपने ससुरे। हमार यहाँ ठेकान ना लागे, और दुबराई जात है। एनिवर्सरी घंटा मनाइब। अरे नाही बिटिया, तू मनावा, तोहई के कहा था जाए के, तोहई त आराम ही रहे, काम ना करे पड़े, अब नहीं से कुल करवाऊ। जाई उनके लगे पहले के आई बा है बुढ़िया। का जानी के एक बुढ़िया आवे लिया के कहा था, ई कुल काम इहे करे, आज तुहू सजिन करू, ओकर जौने को काम ना अड़हई। हाँ, मेहर बसा बन गया है ना। पगलाई गया अब नदिया के गाड़ा, कहाँ से पगारिया दे इतना? आधा पगार उही के दे दे, तो आधा हमें दे खर्चा, तो में से काउ करब? जौन तोहई देत रहा चोरी चोरी 10-5 हजार चोराए के, उहो हमरे लगे न बचे, हाँ, जर जाए। तो अब हमरो लगे 1 रुपया ना आए। तब कहत रहू, तौने हमरे एनिवर्सरी पे काने में बनवाई दे, कहाँ से बनवाऊ घंटा? जाई पूछी का उनसे, कितना सैलरी पाई ही? जात है मम्मी अब। उ नदी के गाड़ा पगलाइ गया वही मेहरी के पीछे, सुनते ही नहीं हमार सब कहवई, पता ना का मोटकी मोहनी दे देहे बा। अरे अम्मा, बहुत बढ़िया साफ करत हऊ, अच्छा बा है। अब जानत हऊ हमरे घर में काम धंधा रहत ही ना ते बोलाई ले है। हाँ, हाँ। हम ही बोलाए है। अच्छा। हाँ, काम वाम करे में दिक्कत होत रहा ने। हाँ, हाँ। अच्छा बा है। वो तोहार भाई है नी? हाँ, तब का ना, हमार भाई है, हमार कुल है नो। अच्छा। हाँ, हम कहे जा भैया एक जनी के पकड़ लियावा। हाँ, हाँ। पैसा वैसा हम ही के देवे के बा। अच्छा। कितने में कहे हैं? भैया तोहार? हाँ। अरे बहिनी, भैया तोहार हमें 5000 में लियाई हैं। 5000 में? हाँ। हे मम्मी, मम्मी। का भा रे बिट्टी, का चिल्लात है? अरे जानत हऊ कितने में लियाई हैं? कितने में लियाई हम? 5000, 5000। अरे तू पगलाई हऊ, 5000 में नाहीं, 500 सुने होबू, तोहरे सुने में फेर परा होए। ए अम्मा, हाँ? बतावा कितने में? अरे 5000 में तो कहत है ना। अरे बाप रे, तब तो हमार घर ही लुटाई दे लागत नदिया गाड़ा, सत्यानाश कइ दे। हे भगवान, हम त पागल होइ जाबै। हम जात हई अपने घरे, तू सभी ही परी रहा। 5000 में नौकरानी। मिलत ही न उनसे नदी के गाड़ू के 5000 का, 500 में आए होते ठीक है, और 5000 कहाँ से देही? 10,000 पगार पावत हन, 5000 तो हई दे देही, तो हमें का देही? अरे जा बोला ले 500 में। हाँ। 5000 हमें कह के आए नहीं है। तो तू रहाई दे काम करे, हम सब अपन काम कर ले। ये 10-10,000 बनाई लेता। 10-10,000। झाड़ू का, पोछा का, बर्तन के, ते देहात रहा तब 5000 में हम आई है। अच्छा। हाँ। जना हम नाई जानी थे कई हजार में काम वाली बाई मिलत है, 300-300, 300-300 में एक काम करत ही। हाँ, हाँ, जा तू। ले आई है नो, हमें करवावत है, हमें देही, तोहर सबके नाई मतलब बा। चले। काहे के नाई मतलब बा? घर दुआर हमार, मतलब नाई न हमसे। चलत है निपटब न। हाँ, जा निपटे। निपटे तो है, कैले है हो तू तब। का करे या गए न हमरे लगे? करे हे भैया, अदास। का? हियाँ आओ। आवे दिन के बताई, बौरान हम। का भवा? का रे, ते 5000 में बाई लियाई है, घरा के सोड़ उपरवइया है का? का भा मम्मी, हम कमात हई, दे धीरे धीरे। नाही, ओका भगाई दे, हम सब के थबी न हई, कौनो दिन रात कमाउब माई बिटिये। अरे त कहाँ तू सब करते ही रहू कुछ, तू सब नाही करते रहू त हमें मजबूरी में लियावे के पड़ा। अबे हटाई देत हई, दोनों जनी मिल के ले 5000 तू सब ले लू। हाँ, हटाई दे। ठीक बाटे। कौनो जरूरत नाही बा भाई सही काम करे के। तब तू दोनों जनी कर, हम हटाई देत हई, लेकिन हमरे मेहरारू के तकलीफ जिन देत जाओ। हाँ। नहीं त हम फिर वही बाई लियाई के आउब। घरे के पैसा घरे में रहे, कौन जरूरत बा बाहरे देवे के? उ त दुनिया के रीत हौ, बेटवा कमाए, जहिया माई के दे त ठीक बा, न दे त नाई ठीक बा, मेहरारू के न करे, लेकिन लास्ट में त मेहरारू ही संघा रहत है। नदी के गाड़ू 5000 के देबा ओका, त 5000 हमई देबा। का ओमे से खर्चा चलाउब घरे के हम? अबले वैसे 10,000 देत रहा। त ठीक बाटे, अब तोहे हम 5000 देब उहौ, और 5000 और देब। कमवा करे, मूड़ कपार एक्के होए, तोहरे समझ में आवत ना है। हाँ, दे दिया, हम सब काम कर लेबे। हमरे जब जब मेहरारू के तबीयत खराब रहे, तब तब एक्को जनी एक्को अढ़वा कहे बिना जिन करू। जब ओकर तबीयत सही रहे, तब उ खुदे काम करे। हाँ, ठीक बा, जा। ठीक बाटे। ए बिट्टी, कन्नी कहाँ नाचत रहत है? ए बिट्टी, सड़म्फवा, हियाँ आओ। का मम्मी, का चोखरा कहत है हरदम? कहत है बिट्टी, कमवा वाली बइवा के निकरवाइ देत है, तई काहे न कइ लेते कमवा? का हुआ घरे के काम करे के? अरे राम रे राम, अब हम चली नौकरानी बनी, बाई के हटाए के हमई रखत हऊ। अरे तो 5000 पउबू गन्हा तक का, जौन उन्हें देत हैं तौन तू ले लिहू। हमका ना चाहे 5000, हम जाते अपने घरे दुआरे तोहार, या तोहरी पतोह गाँड़ धोइबउ तोहार। हाँ, त न करबू त जिन करा, हम त करबै करबै। हमार घरे के पैसा बहरे जाता है, हमार बचे। ओहो हो, अब पतोहू के आगे दिलार बनत हू है। त का करब ना करब? आखिर देखत हू कुल करम कई गिने तब तो उ मेहरी के पच्छ ना छोड़ता। एसे अच्छा हमही कई लेबै त का कट जाब का? घरे के काम। चला कर तू ना, ओइसे कहता हूँ, सब जने देखी, कहीं सास बर्तन माजता, सास कपड़ा धोवता है। अब ना कहे सब पैसवा आवत ने, पैसवा, पैसवा के आगे सब झुक जात है। हाँ, तब का, पैसा बचे हमार त हम अपन आगे कुछ काम करब, घर दुआर बनब, अब जगह जमीन लिखाई लेब, का खेत कियारी होइ जाए। और ऐसे 5-5 हजार, 10-10 हजार सबके पगार देही, तब तो हमार सोड़ ऊपर जाए घरे के। तो बनाए रहा अपन सोड़ है, हमार विदाई कइ दे बस, हम जाबे अपने घरे दुआरे, यहाँ बैठ के अपन जिंदगी ना सिरवाइब। हाँ, तो जा तू काहे न, 4 महीने से तोहू खूँटा गाड़े हऊ, न करबू तो जा अपने घरे, जौन देत रहे 10-5 हजार चोराए पचराए के, उहो न देबै। जा लइ ला अपन लुगरी सुगरी जा। देब का विदाई, जना लोधा देबै। एके धोती दे देबै 100 रुपये वाली, और का देब?